हेलो फ्रेंड, नमस्ते। आप सभी का स्वागत है सुमन अवधी लोकगीत में। तो जितने भैया दीदी हमारे चैनल से जुड़े हैं, सबको मेरा तहे दिल से धन्यवाद। और हमारा फुल वॉच करके गीत सुनिए, तभी हमारा सपोर्ट हो पाएगा। चैनल सब्सक्राइब किए हैं तो फुल वॉच करके गीत भी सुनिए। विनम्र हमारी विनती है, आप लोग हमारा फुल सपोर्ट करिए, आगे बढ़े। आपको गाना अच्छा लगे तो ये लाइक कर दीजिए। हमारे चैनल पे नए हैं तो आप लोग सब्सक्राइब कर लीजिए। एक सुंदर सा पति पत्नी का नोक झोंक लेके आए हैं, तो आप लोग सुनिए, अच्छा लगेगा गीत। पति परदेस जा रहा है, पत्नी क्या समझा रही है। जाहिर सी बात है, जब पति परदेस जाता है तो सभी पत्नियाँ कुछ न कुछ समझाती हैं अपने पति को। तो कैसे समझाती हैं, गीत में दर्शाया जा रहा है। आप लोग गाना सुनिए तो अच्छा लगेगा, फुल वॉच करके। हमरउ सुधि लिहे जाया, तबई पियवा जाया विदेशवा। हमरउ सुधि लिहे जाया, तबई पियवा जाया विदेशवा। टाइम से खाना खाया और टाइम से ड्यूटी, टाइम से ड्यूटी करा, टाइम से खाया। सेहत पे ध्यान अपने दिहा, सेहत पे ध्यान अपने दिहा, तबई पियवा जाया विदेशवा। सेहत पे ध्यान अपने दिहा, तबई पियवा जाया विदेशवा। हमरउ सुधि लिहे जाया, तबई पियवा जाया विदेशवा। तो आगे क्या समझाती है पत्नी आपको गानों में? थोरई कमाया पिया थोरई खर्चा, थोरई कमाया पिया थोरई खर्चा। थोरई में करबई गुजारा, थोरई में करबई गुजारा, तबई पियवा जाया विदेशवा। थोरई में करबई गुजारा, तबई पियवा जाया विदेशवा। हमरउ सुधि लिहे जाया, तबई पियवा जाया विदेशवा। जब हमर याद आए फोन हमर करी लिहा, जब हमर याद आए फोन तू कई लिहा। करे हमसे दिल वाली बतिया, करे हमसे दिल वाली बतिया, तबई पियवा जाया विदेशवा। करे हमसे दिल वाली बतिया, तबई पियवा जाया विदेशवा। हमरउ सुधि लिहे जाया, तबई पियवा जाया विदेशवा। तो आप लोग के फ्रेंड्स कैसा गाना लगा, सभी से एक कमेंट बॉक्स में आप लोग ज़रूर बताइए गाना कैसा लगा है।